काका जय राम। जय राम, जय राम। का हाल है बाबू? बढ़िया है, बहुत मुबारक हो आपको। का बाबू, का बात? लड़का के शादी तय कइ लिहो और बतायो नाहीं। अरे का बताई, कुर्सी खसकाओ पहले, तब बैठो तो बताई। बाबू, तो जैसे पानी पत्ता होइ गवा है तो आगे कुछ बातचीत बढ़े। हाँ, तो वह पूछा चाहत रहन बाबू, अब देख सुन लेबे किहो बिटिया कहीं है तो का विचार है भैया? बिटिया पसंद ही बाबू हमें। तो ठीक है, जब तुम्हें बिटिया पसंद ही बाबू, तो हमें लड़का पसंद है। हाँ, हाँ। तो और आगे सोच विचार के भाई बताओ। अब भैया, और आगे बात का करा जाए, जैसे बिटिया खड़ी तो लड़किन के सामने ये सब बात ना करे के चाही। अरे, तो का घर में भेज दे। हाँ, भेज दो बाबू। जा बच्चा, तू घर में जाओ। हाँ, तो बाबू बताओ। अब जैसे हाथ मिलाइन लिया गया है बाबू, तो दिन ठिकाना कुछ देखो, महाराज से पूछो। हाँ, तो महाराज। हाँ, तू जजमान। देखो कौन दिन ठीक रही हो। ठीक है, देखित है जजमान। और बहुत देर वाला ना देखो, थोड़ा जल्दी में राखो। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। तो जब तक महाराज देखत हैं, जब तक हमरे कुछ और बातचीत कइ ली बाबू। देखो, बादी में यहाँ ई ना बात पड़े कि भाई हमसे नाई पूछे रहा। हाँ, हाँ, वो जजमान। तो बात है। सुना जाए, 3 तारीख। हाँ। मतलब 3 मार्च। अच्छा, मार्चवा में ही है? हाँ, मार्चवा में, अतवार परी। हाँ। तो ये आपका तिलक बनत है। अच्छा। और 25 मार्चवा, सोमवार, दिना रही सोमवार। अच्छा, ये अच्छा। आपके बियाह है। और मंगर के विदाई रही। हाँ, हाँ, ठीक तो परत है, मतलब दिना ठीक है, 22 दिन का गैप है बिचवा में। चलो तो ठीक है, जौन उचित समझो वह दिना लिख दियो महाराज। ठीक है, ठीक, तनी कागज वागज मंगाई दिया जाए। हाँ, मंगाई थे, बात करो दूसर, है जाओ लेके आओ। तो कागज बाबू, लेके आओ तो। हम कहत रहन जैसे दान दहेज यही लागे बताई दे तो। अरे दान दहेज से केकै पेट भरा है बाबू, लेकिन हमरे कहे के मतलब ई है ना कि ठीक ठाक परिवार है बाबू, बिटिया ठीक ठाक, का कहले? ठीक ठाक बिटियो ही। दान दहेज कुछ हुए ना चाहे बाबू, 20,000, 21,000 तिलक दे दिहो, ठीक है, अंगूठी और चैन दे दिहो। अच्छा, अच्छा, मतलब अब और तो कुछ नाहीं चाही, यही लागे बताए दो बाबू। अरे नाहीं बाबू, नाहीं। काहे से ना देखो, बहुत सक्षम नाहीं हन, गरीबे घर से हन, तो हमहू व्यवस्था करे के लागी। अरे नाहीं बाबू, देखो अब यह जमाना के यहाँ काहे के एक ठो डर है, नाहीं तो हम तो दुई मुठा अच्छत पे यहाँ बियाह कइ लेत हो। नाहीं, नाहीं बाबू, तो छुच्छे हाथ बिटिया के विदा करते भाई, सभे चाहत हम अपने बिटिया के दे लइके विदा करी। सही बात है, सही। तब का, ठीक है, लिख तो गए? हाँ, लिखत है महाराज, लिखत है। हाँ। तुहूँ व्यवस्था करो, हमहूँ करी अपन भाई, तैयारी तो करही के है। अरे अब उ तो हइये है बाबू, जब बियाह तय होइ गवा, कान्हे में कान जोर लिया गए। लियो जजमान। लियो बा। लिखा है मतलब बाबू, जे आई ते का आवे के है। आज कहूँ और जाए के जल्दियान हो लागत। नहीं, जल्दियान तो रहबे के, हम जानत हो लगन के महीना है भाई, तो हम हड़बड़ी में होइ जात है गलती। अच्छा, अच्छा। अरे अब इन्हें सबका फुर्सत कहाँ रहत है, चार जगह तो ये जान जो न्योता पाए रहत हैं। अरे का करें हो। तो ठीक है बाबू, तो अब चला जाए। हाँ चलो बाबू, अब कौन वो है, ठीक है, चला जात है। चलो हो। बाबू, उ दे दियो, दक्षिणा उक्षिणा देबो कि बस ऐसे चल दी हम? अरे तो बाबू बैठा है मालिक, तब हम का करी? अब पहले ना आयन है आपके यहाँ, तो आप देवाई दियो, अब हम कैसे कही भाई? का महाराज? दक्षिणा कहत है भाई, कुछ जैसे सगुन करौनी तो होता है भाई। अरे हाँ, हाँ। पहला आप के यहाँ आयन है जजमान। अरे महाराज शांत रहो, काहे परेशान हो? वह हम कहा भाई दान दक्षिणा होइ जाए कुछ। हम तो कहित है महाराज बियाह में इकट्ठे लिहो कुल। अरे जजमान, बियाहवा अबहीं दूर है, अब आज के देखा जाए, बाद में यहाँ फिर देखा जाए। दे दो बाबू, दे दो दक्षिणा उक्षिणा। 200 दे दो बप्पा। चुपचाप बैठा रहो, समझो, मार ना खाओ। लियो बाबू। जजमान, ई टाफी खाए के दिया है, एक ठो जिरौए काट दिया है अम्मन से। लड़कवा कम से कम 200 बताई था, तो 200 तो देते हुए 20 रुपया पकड़ावत हो, टाफी खाई जाबे हम। कहाँ जिरौआ कटा है तो बाबू? अरे ओम्मा एक्कै जीरो है। बाबू, ई बताओ, काहे नाक काटे लेत हो मने? अरे, हमार पुरान ये पंडित हुए, तो यस ना करो, बताओ, 20 रुपया तो सगन धरौनी देत हो। का बताई? बतावत रहो, 50 बीघा के जोतार हैं। लियो बाबू, लियो। अब ये नहीं दे दो, अपने हथवा दे दो, हमरे तो शर्म लागत। लियो महाराज। अरे निहायत के वैसे हो, गिराई गुजरा हो का? ये कौन बात हो यार? धइ ले यार, रखे रहो आपन। पहले तोहरे यहाँ आन बोहनी खराब किया दिया था हुआँ। हम चलित है अपन दूसर देखित है। अरे गुस्सा ना, बैठो महाराज। जजमान हमार बहुत बड़ा है, तोहार 20 रुपया, 30 रुपया में काम चली? अरे काका, सरसरात थोड़ी मनात हो, लड़का के शादी होत है, शर्म करो, दे दो 200, का भय हो? लियो महाराज, लियो। लियो, यहाँ तू धई लियो, तू हमहूँ बड़ा दलिद्दर हो यार। सुबेरे सुबेरे मारे पूरा नाक कटाई लिया तो। बाबू, काहे बेइज्जती कराए हो अपन 20-30 रुपया खातिर? लियो यार महाराज, तू तो यार एकदम गुस्साए जात हो तनी तनी बात तो पे। हाँ। चाय पानी खोई गए ऊपर उछो, तू वहाँ धरे लिया था। अच्छा, पाए लागी महाराज, चलो। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। पाए लागी महाराज। खुश रहो। चलो बप्पा, तब। तो बाबू, अब इजाजत दियो, चली, हमहूँ काम बहुत। चली बाबू, तू तो घरे हो, हम्मे टाइम लागे तनी। नाहीं तो दिना बहुत जल्दी ढई गवा है बाबू, तो अब हमें पर व्यवस्था तो देखे काम लागी। अरे तो अब जैसे तोहार जैसे हमार बाबू, दोनों जन के मूड़ तो वह है। हाँ, बतिया सही है बाबू, लेकिन हम गाँव बसा हन तो हमें तनी दूरे दूरे जाए के व्यवस्था करे के पड़ी। अरे ठीक है, चलो बाबू। चलो भैया, तब बाकी जैसे होई, जैसे फोन बतायो। ठीक, ठीक बाबू। का हो खदेरी भैया? कहाँ रहे हो? तोहरे लगा तक आया ना। कौनो काम है का? काम है, काम रहते तब आवा जाता है। अरे नाही, वैसो आ सका तो बतइबो। बिहावा आवा तय कराए लियो, बतइबो नाही किहो। तय कराए लिहन? हाँ। कि तय होइगा? अच्छा, होइगा। हाँ। कौने तारीख में, कौने दिन का भाई? 3 मार्च के यहाँ तिलक है। हाँ। और 25 मार्च का सदिया है। तो मिठाइयो उठाइयो नाही खवायो। मिठाई आवा है बहुत यार, लेकिन बप्पा के हमरे आदत जनते हो, घरे जाबो तो देहे ना। हाँ। कहीं बैठो यार, तो लियो पैसा ले लियो। तो मने बरतिया उरतिया ले चलबो? कपड़ा उपड़ा सिवाई लियो, बारात चले के है। और 200 रुपया दिए ने ना? हाँ, हाँ। अपने यार दोस्त के यहाँ खवाई दियो मन मिठाई। ठीक है। हाँ। और तिलक में यहाँ रहा है भैया? रहबे काहे ना? हाँ, वही दिन खवाई पियाई कई देबे। चलो ठीक है तब। हाँ। चलिए तब। चलो। काका जय राम। जय राम, जय राम। का हाल है बाबू? बढ़िया है, बहुत मुबारक हो आपको। का बाबू, का बात? लड़का के शादी तय कैली हो और बतायो नहीं। अरे का बताई, कुर्सी खसकाओ पहले, तब बैठो तो बताई। बात ही रहा बाबू ना कि वो अचानक मा जाए पड़त, यह लिए ना बताए पाएन यार। अच्छा। हाँ, वकरे लिए बुरा ना मानो बाबू, बाकी तो बारात लेके चलब सबका गाँव भरन का। अब का पता बरतिया ले जाबो कि छोड़ देबो, जैसे हमन नहीं पूछो करो। अरे, सब चुप गुप वाला काम रहा, वैसे अचानक मा बलाइन तो चला गवा के भाई। नहीं, ठीक है, कौनो बात नहीं है। ढेर आदमी ना आई गया ना, हम गया ना, खदेरुआ के ले गया ना, बस। ठीक है, ठीक, तो कुछ खवाइबो पीबो मर मिठाई की बस ऐसे? अरे, काहे ना हो, मर मिठाई काहे ना खवावा जाए यार, मर्दे। हाँ, वही कहा भाई कि अब आयन है, यही करती हम आयन है मिले आपसे। मिठाई वे खरती? हाँ, कि भाई खुशखबरी की बात है तो चली काका से मिली। अरे अच्छा, खाए लियो मिठाई, अब्बे मंगाए दी थे बाबू, गोरवाई थे अब्बे। ठीक है, ठीक। और बताओ का हाल? और बढ़िया है। तो सदिया कहाँ तय करत हो? अरे पहले ना बतावे के चाही बाबू ये सब बात। अच्छा, मने दान दहेज तो खूब मिलते हुई? ना बाबू, दान दहेज वाला हमान कौनो चक्कर ना है। गरीबी हालात रहा, लड़की बढ़िया रही, वह देख के हम कहन करे ली थे। कुछ ना है, 20,000 रुपया तिलक है। जाओ काका, मिट ना गयो, मने लड़कवा के डुबाई देबो हो। काहे बाबू? मने वो नौकरी चाकरी पावे वाला है, पढ़त लिखत है बढ़िया, हैं? और आज नहीं काल तो मिली जाई ओका नौकरी। हाँ, सही है। और तू 20,000 पे यहाँ गए है, वहाँ कई लियो है शादी, तय कई लियो है, मिट ना गयो तू। तुहें तो फोर व्हीलर गाड़ी लेके चाही, 1 लाख तिलक लेके चाही, और तू गरीबी में बाँच गयो। अरे यार, लड़का के मारे किस्मत खराब कई दियो। हम यार बिटिया के ठीक ठाक देखेन, हमरे दिमाग में ई चीज तो घुसरबे ना कीन यार बाबू। का बताई बाबूलाल काका, इतना समझदार होई के मारे तू मिटाई दियो, लड़का के नाक काट डारियो एकदम से। का बताई यार, हमरे यादे नहीं रह गवा यार। तनिक भर हमरे अगर ख्याल रहत तो बाबू हम करित ना यार, लेकिन अब बिटिया के मुँहा देखेन यार, बस भूल गएन सब। का बताई, सोचे वाली बात है काका। तब का करा जाए? अब देखो, दान दहेज और बढ़ाओ, नहीं तो जान लो लड़का कहूँ समाज में बैठ ना पाई। भाई, चार आदमी मिली हैं तो पूछी हैं तो उसे कि काव पायो, काव नहीं पायो, तो वो काव बताई कि 20,000 तिलक पाया ना खाली बस। बतिया तोहरो सही है बाबू। फोन लगाओ ये लागे और शादी कैंसिल कर दियो। ना, कैंसिल ना, लेकिन दहेज के बात। हाँ, तो दहेज के बात करो फिर। हाँ, ठीक है, ठीक। ठीक है, अच्छा, चलित है हम। ठीक बाबू, चलो। हाँ। और का? अब से आए तो मिठाई धरे रहे हो। हाँ, हाँ, ठीक है ना, मंगाए दी, खाए लियो तब जाते हो। ना, ठीक है, बाद में आइबे। ठीक, ठीक बाबू। का बप्पा, मिस्त्री कौनो ना देखात है आज, का भय? अरे बाबू, छुट्टी कइ लिहिन ही कोनो कारणवश से। हाँ। एक बात बताओ, जौन काम तोहे सौंपेन रहा, वो काम पूरा होइ गए? हाँ, कइ देने पूरा। केका केका बताया हो? टेंट वाले के देने है। अच्छा। हलवाई वाले के देने है। अच्छा। फर्नीचर वाले के दे देने है। अरे, मतलब सब कायदे पूछ जाँच लिहो, दिन तारीख बताइ दिहो? हाँ, कुल तारीख वारीख बढ़िया से बताइ देने है। अच्छा आदमी है, मतलब जो निक देन है। चलो ठीक है, तो बाबू भैया काम बचत है हो। का बचत है? कारड वाला काम बचत है भाई। ठीक है, और का, छपवाइ दे जाए। हाँ, ओका छपवा के सही समय से लाओ, बाँटे के है भैया। ठीक है, ठीक है, और का। हाँ, ठीक है, चलो और काम देखो, हम जाइत है तनी और काम देख ली। ठीक है, और का। जाई बप्पा से ने पूछ ली, और कोनो काम धाम तो ना है, ना चार बात हमें दे, हमरे ऊपर गुस्सइहैं। बप्पा, तोहरे ही लगा जात रहेन हम। हाँ, तो हमहू घर ही का आवत रहेन बाबू। ई बताओ, सब काम धंधा होइ गए? हाँ, कुल काम धाम होइ गए है। अगर कौनो काम बचा हो तो बताओ, कहि देब का हम। कार्डवा कहे ना छपका? कार्डवा कलिया छपवा के लाके धइ देन घरा। अच्छा, तो ओकर अचार डाले के है भैया, कि ओका बाँटे के है हो? बाँटे के है तो पर बताइ दो, जेका जेका देखे ना, हम थोड़ी जाने थे केका देखे। काहे, अपने नात बात का नाहीं जनते हो, अपने नानी का नाहीं जनते हो, अपने बुआ का नाहीं जनते हो, अपने मौसी का नाहीं जनते हो? जानित हई, पर जे सबके खिया सुनो, कार्ड धइ लो झोरा में यहाँ, और सबके खिया अपना चल के जाए, कार्ड बाँट दिहो और बताइ दिहो कि पूरा घर भर का 2 दिन के पहिले जुटइ के है, ठीक है? ठीक है, और का? हाँ, गाँव में यहाँ हम हरदी बँटवाइ देब दाँव से। ठीक है। लेकिन जितना सगा नात बात है, उन्हें भैया अपना जाए के और बताइ दिहो और रिक्वेस्ट कइ लिहो, हाथ गोड़ जोड़ लिहो कि चला अइहैं समय से ना। ठीक है, और का? ठीक है, तब चलो घरे। झोरवा ओरवा पता नहीं कहाँ धइ दिने कुल हो, घरा सफाई दिने तो मतलब झोरवे हेरवाइ दिहे। लाओ इहम लपेट, कई घर है, नानी होइ गई, मौसी होइ गई, बुआ होइ गई, भाभी होइ गई, होइ जाई, 10 कार्ड है, होइ जाई इतने में। यहाँ इहम लाओ लपेट ली थे, ज्यादा जने थोड़ी है। बप्पा, जाइत है हम आए। बियाहे के दिनों नजदीक आए गवा, और हंटरवा हमसे कहत रहा जौन बात सही रहा, अब कैंसिल तो मैं कइ ना सकत, मजबूरी में उन्हें बियाह करे के पड़ी। फोन लगाए के कही थे दहेज भैया बढ़ाओ, नाहीं तो बियाह कैंसिल। कहाँ चला गए नंबरवा? याह ते। एक तो ई कंपनी वाला 52 ठो वहाँ नुकुस बतावे लागत है। हेलो, जयराम बाबू। केकर फोन आवे लाग? अरे, ई तो बिटिवा के ससुररिया के हुए। हेलो, जय राम, जय राम समधी बाबू, का हाल चाल है? बढ़िया है, बढ़िया है बाबू। कहत हम ई रहेन ना कि हम अपने ही ऐसे गउँवा भरे में बहुत बेइज्जत होन जाइत है बाबू। अरे कुछ ना, गउँवा वाले हमरे कहत हैं कि तोरे इतना धन दौलत होते हुए बाबू तू मने गए 20,000 रुपया तिलक लेके बियाह करत हो लड़कन के, तो बात ई है बाबू ना कि सही कहत हैं गउँवा वाले, कौनो गलत कहत ना है बाबू। चौपहिया आपका दिए के परी बाबू। अरे समधी बाबू, ई का कहत हो आप? मने हमार औकात चौपहिया दिए भरे? बताओ, हम तब्बे साफ साफ आपसे न कहि दिहे रहेन कि हमार औकात इहे इतने लायक है, तब्बे आपका समझे के चाही। अब तो मारो तू बेइज्जत कइ दिहो बाबू। अरे नाहीं जाने बाबू, बात ई है कि लड़कवा हमार नौकरी पावे वाला है, तो बाबू गउँवा भरे में सब ओका बेइज्जत करिहैं, रोडे रस्ते चाहे जहाँ चलिहैं तो यह कहिहैं कि बाबू 21,000 रुपया तिलक लेके बियाह करत है, 50 बीघा के जोता रहे हैं, ओकरे बाद नौकरी पाया। नाय बाबू, गलत करत हो, गलत करत हो बाबू। देखो गाँव समाज में हमार नाक कट जाई। बताओ, नात रिश्तेदारी में हम कार्ड बाँटे के शुरू कइ दिहन, पूरा गाँव बँट गवा बाबू, हम कहाँ मुँह देखावे लायक रहबे? ई तो गलत कहत हो बाबू आप। तो देखो बाबू, हमार बझावे वाला काम ना है ना, साफ साफ तुका बताई थे, अगर तोहार देख पहचान हो भैया चौपहिया, ठीक है, और 51,000 तिलक देक पड़ी बाबू तब, ठीक है, अगर इतना पहचान तोहार होए तो भैया बियाह होई, ना तो कैंसिल मानो बाबू। अपने घरे तू खुश, अपने घरे हम खुश। अरे समधी बाबू, यस ना करो भाई, बेइज्जत ना करो। मने ऐसन कौन बात होइ गई कि इतना ये गुस्सा आइ गई? अरे बाबू, कहा था गउँवा वाले चढ़ावत हैं। चढ़ावत नहीं, उतारत हैं, बताई थे। नहीं, बैठा तो है। हाँ बाबू, उतरो। ना तो बाप। आ बाबू, जय राम, जय राम। बैठो, बैठो। बैठो, आप बैठो। अरे काका, बैठो। जय राम। जय राम, जय राम बाबू। और का हाल? बढ़िया है। बैठो, बैठो। अरे बैठो, तोहरे बैठो बाबू। प्रधान जी बैठो, आप बैठो आप। अरे बैठो। नहीं, नहीं, बैठो, अपना, अपना बैठो। हाँ, तो ई बताओ काका, का इन्हें शॉक दिहो फोन लगाए के? का, कुछ तो ना कहन बाबू। कुछ ना कहो है? हाँ। नहीं बाबू, भुलाओ ना, चौपहिया वाली जौन डिमांड किहो है बाबू, तो प्रधान जी से तनी बताई दियो। प्रधान बाबू, बात यह है ना कि जैसे देखो बाबू, लड़का हमार नौकरी पावे वाला है, हाँ। ठीक है? हाँ। तो गाँव गढ़ी में है यार, सब बेइज्जत करत हैं, कहत हैं तोहरे इतना खेत है, धन दौलत है, तू गए हो 21,000 रुपया तिलक लेके शादी ब्याह करत है। तो ई बतिया तुहें वह दिना ना सोचे के चाही, जब दिना धइ जा रहा। अरे बाबू, भूल गए ना यार, वो बिटिया देखे न तो हम कहन ठीक ठाक बिटिया ही, बस वो ध्याने से उतर गवा। तो बाबू मारे हमें गाँव समाज में बेइज्जत कर दिहो कि नहीं? कार्ड बांट दिहन, न्योता पूरे गाँव में बंट गया। अब हम बताओ कहाँ मुँह दिखावे लायक रह गए बाबू? अरे तो बाबू, हमहू तो बेइज्जत होबे। अरे बाबू, तोहार लड़का हमार बिटिया हो, बताओ के बियाह शादी करी ओकर? तू बेइज्जत होबो ना, खाली तू दूसरे के बेइज्जत करत हो, ठीक है? ई बेइज्जती वाला काम हो, जाने हो? तुहैं ई बतिया पहले सोचे के चाही 10 दाईं, तब फिर हाँ हाँ भरे के चाही। वही दिन हम रहेन साथे और कुल हाँ हाँ करत चला गयो, भैया सब ठीक है, बिटिया ठीक ही, आवाज का भा? अब बाबू वह बतिया फंसत है, गौवा वाले हमरे बेइज्जत के डारत हैं यार। तो तू गौवा के देखबो कि अपना देखबो यार? ना तो समाज में हमें रहे के बाबू ना हिया। तो ऊ समाज का जब दिना धजा रहा तो काहे ना लाओ रहा बिचवा में? अरे अब ये कहेन कि बाबू चला आयो दुई जने। अरे तो बाबू, तोहे गांव समाज से पूछ पछोर के आवे के चाही। देखो, अरे घर से फोन आवत है। वह परेशान मनई है और तू उन्हें और परेशान करत हो। पहुँच गएन, पहुँच गएन, परेशान ना हो, पहुँच गएन है। हाँ, बताई थे अब हाल चाल। और रह गए नौकरी की बात, तो हर लड़कवा भी नौकरिया पाए ना है, जब पाई तब ये मेरे घमंड करो तो समझ में आवत है। अरे तो बाबू पाए जाई, ओमहन कवन दिक्कत है हो, जब सब कुछ हो चुका है, अभी अब तू खाली वो बाकी है, बस वही में हम मिल जाए नौकरी। हम कुछ ना जानते, ई शादी ना कटी, ओका शादी करो। देखो प्रधान बाबू, जबरदस्ती तो हमसे करवाए नहीं सकत हो बाबू, अगर चौपहिया दे हैं, हाँ, तो बियाह होई, ना तो ना तो ये मेरे चौपहिया ना मिले तो तू बीच रास्ता में बोलो, वही चीजिया घरा बोल सक रहो, पहले बोल सक रहो। अब बाबू ध्यान से हमरे उतर गवा, अब हमार जौन बात है वो है बात है। अरे तो बाबू बताओ, अब दसई रोज बियाह बचा है, हम का करी, कौने दुनिया के जाई बाबू? अब बाबू बताओ हम का करी, गाँव गढ़ी में हम तो बेइज्जत होइत। तो तू गाँव गढ़ी देखबो कि अपन घर देखबो यार? अरे यार, इज्जत इज्जत होते, गाँव में हमें रहा के कि हमरे गाँव तू रहा है वो बाबू? तू रहा है वो बाबू, अजीब हालत है यार। प्रधान बाबू, बात ऐसन करो, देखो, बातिस बात कटी नहीं, इनका सोच मैटर यह है। तू सीधा बताओ, करबो कि नहीं करबो? बाबू, चौपहिया दे हैं तब करब, ना तो ना कर। चौपहिया ना दे पाए हुए, ओकरे बाद बताओ, करबो कि ना करबो? तब बाबू ना कर पाई। ना करबो तू? हाँ। तू एक काम करो काका, दियो इनके पीछा छोड़, ये है लालची, लालच के नाम पतंग होता, ठीक है? वो कब कट जाए पता ना है, नहीं वो। तो बाबू ऐसन है, हमहू अपने बिटिया के जिंदगी बर्बाद ना करब। हाँ, तो वह हम तुमसे कहा चाहते हैं, हमारा इतना पावर है कि अब जबरदस्ती हम केस ठोक के सदिया करा सकते हैं। नहीं, लेकिन बादी में इन्हन कुल जैसे आज बदले हैं, वैसे बादियों में बदल सकते हैं। हाँ, हाँ, बिटिया का तंग तराश करें तब और का, सीधा बात, ई छोड़ दो, कैंसिल कर दो। थोड़ा खर्चा तहार भय है, हम थोड़ा मैनेज कर लिए, थोड़ा तू कर लियो, बस कहानी खलास करो। अरे बाबू, इनके खिया जिंदगी में बियाह ना करब, चाहे हमार बिटिया पूरी जिंदगी कुंवारे बैठी। अरे, यह मनई के पूछत है, एक काम करो, सीधा चलो अपने घरे निकल चलो, मरे जो सारन का। जा बाबू, और का जाओ। अब भैया, हम तोका खरती गांव भर में बेइज्जत थोड़ी हो पाए हो। आइ गए लड़का भी। का भय हो? मिठाई उठाई मंगावा जाए? अरे बोलबो यार, मरन यह मुँह लटकाया हो। अरे खुशी की बात है यार, तो तनी भर खुश रहा, चेहरा खुश रहा है। आय? का हो गया, का ससुर को? का भे बाबू, काहे गुस्सा के चला गए, बैठे ही? का बताई काका, मेडिकल रिपोर्टिया मा तोरे बेटउआ के ब्लड कैंसर निकल आवा। अब ओकर इलाज उलाज हवे ना, ठीक है? हाँ। हाँ। अरे बाबू, बड़ी दुख वाली बात होइ गई हो। अब दुख वाली बात है ये, का करा जाई? बिहावो तय किहा रहन यार। लागत है ना, हो बिटिया के बद्दुआ लाग गए बाटे। आओ लालच बढ़ाए रहो। अरे अभी कुल ना कहा बाबू, ना हो कौनो मेर बात करते वहीं बिहावा कौनो मेर करवाए देत बाबू। तो लगाओ फोन पाती, मनाओ, का करबो? अच्छा ठीक है बाबू, कौनो मेर देखब बड़ी कुल ओर से हाथ धो बैठो, वहाँ शादी ब्याह से, वहाँ नौकरी से, का करबो? लगाए फोन, समझौता कर लियो। अभी शौकिया रहे, कुछ बगदा नाय बाटे, ठीक है? अच्छा ठीक है, चलो बाबू ना। हाँ। चलो अब का बताई, बड़ी टेंशन वाली बात होइ गए। टेंशन वाली बतिये है, का करबो तो? जा बाबू, तो फिर देखी तो बातचीत करी थे। ठीक। ए बाबू। हाँ। ना हुआ तो काव कही से बातचीत करी ना। हाँ। चलते दुई टोक बतवाए आई सथवे। चलो तो। चलो घुमाओ गाड़ी। आओ। घुमाओ बाबू, बतवाए ली दुई बात, देखी काव कहत हैं। बैठो। घुमाओ, घुमाओ बाबू। बैठो, बैठो। चलो बाबू, चलो। बैठो बाबू, लेटा तो है। बाबू जय राम। अरे बाबू, उठो ही। ओ बाबू। क्या हो बाबू? अरे उठो, उठो। बैठो बाबू, का बात? बैठो हो भैया। कहत ई रहन बाबू ना। कैसे गरीबे के यहाँ गोड़ धरे हो बाबू, एका तो बताओ। घिसौ ना बाबू, वही चक्कर में आयन है, ठीक है। कौने चक्कर में बाबू? अरे दिना तारीखिया धरे है, ठीक है, तो हमरे कहे मतलब ये है कि कइ लियो बिहावा, कमन वो है भाई, जब दिन तारीख धइ दियो तुहूँ, हमहूँ सब किहाँ नेवता उता बंटवाए हो बाबू, तो कइ लिया जाए। बाबू, एक बात बताओ। हाँ। तू का चाहत हो, मने हम अपने बिटिया का बोर दी? काहे बाबू? अगर वस बात होत बाबू, तो बियाह कइ ली, दिन ठिकाना धरा रहा, गलती माफ कइ दी। ना देखो बाबू, हमें अब दान दहेज के कौनो लालच ना है, जौन मांगे ना हो, वहौ ना देहो बाबू। नाहीं तो बाबू, ऐसन है, हम और व्यवस्था कइ के दीत, अगर दोबारा तू आयो रहा। देखो, तबीयत पानी हमरो खराब होइ गवा। और एक बात और है। का बाबू? तोहरे गौवा से फोन आवा रहा, कहा तोहरे लड़कवा का ब्लड कैंसर हो गवा है। गौवा से हमरे? हाँ बाबू, आवा रहा फोन हमरे लगे, 2 घंटा होइ गवा। तो बाबू, वस हुआ तो कइ ली, चलो हुआ, मनइन से गलती होत रहा बाबू, लेकिन अब तो ना करब, कहत नौकरियो ना पाई लड़का तोहार। अरे यस ना कर बाबू, 2-4-10 हजार हमसे ले लो बाबू, 10-20 हजार ले लो बाबू, बिहावा कइ लो कौनो मेर बाबू। बाबू देखो, हम तोहार गोड़ पकड़ ली, वही दिन कहन रहा, चाहे हमार बिटिया पूरी जिंदगी कुंवारे रही, लेकिन अब तोहरे खिया नाई करबे, तो अब तो बिल्कुल ना करबे बाबू, चाहे पूरी जिंदगी ना, सातों जन्म कुंवारी रहे बाबू। यस ना करो बाबू, कौनो मेरे हाथ। अरे तो बाबू, के अपन बहिन बिटिया भैया ले जाए बोर दी? तोहरे लड़का के ब्लड कैंसर भवा है बाबू, ओकरे इलाज नाई है ओकर, बतावत रहा गौवा वाला तोहार के लाइलाज बीमारी है बाबू। अरे बाबू, हम अपन घर द्वार, खेत बारी सब बेच के ओकर इलाज कराए देब, सही करवाए देब, कौनो मेर करवाए देब बाबू बिहावा। बाबू माफ करो, हमरे बस के नाई है। अब देख लो कहूँ दूसर, होइ सकत है नीक सुख दानो दहेज पाए जाओ, और पतुओ नीक पाए जाबो बाबू। अरे दान दहेज नाई चाहे भैया। जय राम बाबू, अपन देख लो बाबू, हमें चले दियो।